हट साला, दुकान खोले पड़े बा इतना दिन बाद। चला, खोली देखी आज। हालत खराब ही है, दुकान उकान खोले के बंद है का? साला से घूम ली, घूमा घुमा मिलता है। ले अब यहू ले चली कौनो रोटी बेली, ओकरे बाद बड़ा गरुआ है ई। चला। साला इतना गरुआ है, उठबो नहीं करता है, इतना ढेर कैंडी है। तो भैया, का मिलत तोरे की? देखा था, अंडा मिला था, आमलेट में तोर का चाही? सुनिन तू अंडा देत है यार। हाँ तो का, केउ और देत का? दुकान रख के देत है बैठ के। यार खड़े तो वही देखा था कब्बे से, हाँ। अच्छा, खड़ा हो गया। का चाहिए तो बताओ पहले। हमका? हाँ। अंडा देखा यार, फूट गया। अरे ओका सब छोड़ा, वो फूट का दियत कहीं लेट कहीं मतलब। तू देते अंडा यार। यार देखा ना हम खड़ा ही। बहुत बड़ा है यार ये। का बताई हम यहाँ कहाँ कहाँ से आ जाते हैं। और का देते अंडो? तो का लेवासा यार, जो नहा दिखाता हाँ तो आके से यहाँ सब्जी उब्जी बेचा था आज से। सब्जी चालू कर दे। आज से, आज से। अच्छा। और? और का लेवासा, टमाटर लेवा ल्या। और कुछ ना बनौते हैं? बनाई तो। का बनाओ तो? जा पढ़ ले, अखबार लागा आगे, अखबार। अरे यार, तू अंग्रेजी में लिखवाया यार, का? का हिंदी लिखाई का हो माँ? अनपढ़ गंवार आ जाते हैं। विशाल फास्ट फूड। हाँ, फ्रूट, फ्रूट। अच्छा, फ्रूट। हाँ, अरे फ्रूट, फ्रूट ना है। अच्छा, फ्रूट। और का भाई निचवा? निचवा चाउमीन बर्गर। Chowmein burger? हाँ हो, चाउमीन या लेग पीसियो धरे या यार तू तो। और का? लेग पीसियो धरे या। हाँ। के का आटे लेग पीसिया ही? कुकुरी का है। कुकुरी, खराब है यार। और ही का बाटे, ई लंबा लंबा? लंबा लंबा? हाँ। जौन होई देखा। कहे या बना है यार, ई लंबा, इतना लंबा लंबा है यार। जौन है सब तोरे सामने ना है। का बाटे ई लंबा लंबा? लंबा लंबा यार, कुछ भी है यार, तू ऐसे करबा। और का है? अब या तू तो बेचे वाले धरे रहे का? भूख लाग गया है, अब खा जाते हैं, महू बनाई के। अब बेचबा ना? हाँ, हम ना बेचा अब। काहे ना बेचबा? हाँ, मन ना कहता है। का मन ना कहता है? हाँ, हाँ। कैसे खरीदी है सब? हम चाहे खरीदे चाहे ना खरीदे। का करबा? अरे, कहाँ से आ गया, दिमाग खराब करे यहाँ। यार, बहुत। भैया, अंडा पैक कर दे। कै ठी? दो ठी। अंडा आके आओ दे दे इसे यार। ना, आपे वाला दे, उनका दाम दे। जा, तोरे सबके जाती जमात। अच्छा, पन्निया रखे तो वही आ गए। यार, तू यार चुरावत यार, तू खाया या चुरावे आया यहाँ? खाता, बहुत खाया, सही चुरावत आया का सब्जिया। ला हो अंडा। भैया, ये तो अंडा बहुत छोट छोटा है। का चाहिए तो बड़ा बड़ा चाहिए का? हाँ, माँ बाबू कहे कि बड़ा बड़ा अंडवा देते हैं तो। कहाँ ते का वो के हैं जो बड़ा बड़ा दे लेते हैं? ये तो अंडवा बहुत छोट क्या, तू कितना बड़ा क्या, तू का बड़ा बड़ा, इतना बड़ा बड़ा देख चाहिए। ई ससुराई का बोलता है? जा भाग, यहाँ भाग। साल नहीं के हवा। पैसो है, पैसो दे। वाह, देखा, चला दे, सारे भुलवा दे, पैसे के भाग गऊ। तो जाते भुलवा गए। ए, पैसा दो। गलत। सब तो जाते होत। गद्दारी करवा यार हमसे। गद्दारी हम ना कही, हमार बाप का। ऐसे नहीं हम तब करने गद्दारी। तो का? के के बेटवा यार तू? हम? हाँ। मुतई के। ठीक है। मुतई? कहाँ के, छरौली वाले का? हाँ। हाँ, हाँ, जान गए, जान गए। बेटवा यार, तुम के है कि हम कही यार? अच्छा। यार, बहुत महंगी प्याज है, जानता रहा था यार। 70 रुपये किलो है। काट दिया, काम मदद। ना यार, प्याज हमने काटा, बस कुछ यार। इतने में काम चले। ये आगे नहीं और आगे भी कौन गैस। कहा ना कुछ जाकर। हाँ? कहा ना कुछ। भीख ना मांगे ये सारे। पहले पैसे दिखावा। अरे, तो बहुत कड़ी कड़ी नोट या एकदम। आज का तोरे खान बसिए लेके आई थे। 200 लाए, 200। हाँ, हाँ, का चाहिए बताओ तो, 200 रुपया के। पहले एक आमलेट बनाए थे, कितने का? एक अंडा का? हाँ। एक अंडा के 12 रुपया होई। 10 और 2 इतना होता है। 4 रुपया? 10 और 2, 12। फिर चड्ढे में मारा। यार, तू कहाँ से आया यार? तू बड़ा कॉमेडी करता है। आई अंडा। बतावा यार, कैसे का चाहे तो यार? कहा तो ही चाहिए थे आमलेट वा। कै अंडा वाला? एक का। यार, तू अबे यार, एक बता यार। तेरे का छीले का है? ये अंडा का दाम तू छीले का है? इनका बताओ, हम अंडा कहाँ मंगाए हैं? कहना आठ खिलावा। आठ अंडा हम पे बोले यार। अच्छा, अच्छा। वाह, वाह, बात मंगाता आठ अंडा तो तू हमका कहता है। बॉयल अंडा चाहिए, बॉयल। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। कंफ्यूज हो जाते हैं। और बेटवा? बुढ़वा जवान हो जाए ना। तो अब पप्पा कहाँ गए? पहली बार बुढ़वा जवान। पप्पा घरे वाले। हाँ? पहली बार बुढ़वा जवान। दारू पिया था। का? अब वहीं को दे पहले। यार, सही सीजन है तो अपन छील दे। एक और घा बा। हाँ यार, बताओ, का चाहिए तो का? कायम तो भैया यार, एक ठे आमलेट चाहिए। यार, एक ठे ना बनाई थे, हम दो ठे बनाई थे। जा यार, आम लेके आओ, लिटा दे तो भाई बा। आम लेके आओ, लिटा दे। हाँ, वही तो एक आमलेट। हंसता सारे मारे एक तमाचा भाई। वो बेइज्जती करता है, इनको हंसता है, हाँ? नहीं। ये तो अंडा पैक हो जाओ। मन तो आया यार। हाँ, आमलेट में तो है। आमलेट में पैक आया था यार। हाँ, तो 30 के ना बनाई, 25 के बनाए हैं। कल कौन आया? 25 के, 25 के। अच्छा, अच्छा, पैक आपको है। पैक हो गया। हाँ। एक ठे अंडा गिन ली था, नहीं भुलाई चाहिए। हमार ना बताओ तो हमार बनोगे कि ना? रुका रहा, सबर करा, पहले भुलाई गई। तोरे दुकान बहुत जोरे भूख लागा, तोरे दुकाने पर एक बात यार। 4, 5, 9, हाँ, ठीक है। राता खुला थी बंधा? बंधी सब्जी खुला है ना? का चुराया हो मैं ऐसे? तुम घरे बताओ अपने। हाँ यार, कुछ ना चुराया यार। अरे ले रख, रख, ये रोवत आई। यार। कानी कौन अंडा वाला है, ये बता। ये अंडा वाले रोवत। हैं? 50, 60, 70। हो गया? 72, 72 है, 72। हाँ। 2 रुपया, आवाज ज्यादा है। हाँ। हाँ, बोला हो, का चाहिए तो का? यार, हमका वो चाहिए, आमलेट होते कहाँ करे बे? अरे, वो नहीं पता। कै अंडा चाहिए? हाँ, बराबर रहे तो ज्यादा ठीक रहता है। नहीं, 2 रुपया खातिर भेज देते, जल्दी आओ, ध्यान रखो। हाँ। और चुरा ले जा तू भाई, तो आप भरोसा ना करी। 30 रुपया चुरा ले थे, क्या पैसा? हाँ, सूरज तो आई। ये अबे कलिया, अबे ये मिलवा कब आवे अपने के यहाँ? कलिया कल, कल, कल है। कल है? नचनिया ही है, नाच होए। नचनिया ही है? हाँ। अब ले भाई, ये जल्दी दे, हमारे भूख लागा, नचनिया ही है बे कल। हाँ, खाए लाओ का? नमक को काहे लेता फिर माई? हाँ, तो पैसा दे बे। अच्छा, ठीक है। का था यार, बताया नहीं कैसे यार? तो का कहन तो आमलेट बनावा। 30 अंडा का है? एक अंडा, 30 अंडा ना है। यार, बाबा भुलवा देते हमें। यानी कहाँ कहाँ से आए जाते, सारे भुलवा देते हमें का। लावा, हम वो बनाए ट्राई मारी। तू अपन बनावा, मैं ना है। यहाँ पर अपन चलता है। पता ना, तू अपन फोड़ पावा ना फोड़ पावा, खराब कर देवा। ये कितना अंडवा मुर्गा के? ना, सुअरी के। सुअर कब से अंडा देला? कलिया से। ये आई का निको ना बता, तोरे दुकनिया पे। का सुअर था, मैंने कहा मैं किया? हाँ, ये अच्छा, हाँ, लेकिन सिनेमा घर है। अबे, लेकिन एक ही रास्ता का? नहीं, एक ही बस, का नाम है? का? अंडवा लेके। अच्छा। ये जी डाल के आ दे। मैं प्याज ना डाला वैसे। मिर्चो? मैं मिर्चो ना डाला। बाद में प्याज जा। प्याज बड़ी महंगी है, प्याज ना डालते हो फिर। अब बताओ, मुर्गा का अंडा देता और प्याज ना देता, कितनी खराब बात यार। चोरी कर। हाँ दा यार, हमने तो यार बना था यार, तू तो जैसे लगा था भुखान हुआ भाई कुताई। आ तो भुखान नहीं, तब कहा था ये। ले। ये तो चेला बोला का? चेला ना, कहीं कहाँ से आई का है भाई, आवत रहन दे, कहीं कहाँ मांगे आ रहन है। बताए ना यार, का बनत तोरे के? यार, देखिए, आप पूछता है। हाँ, ये तो का हुआ? ये आटे आंड। आंड? हाँ। आंड? हाँ। पलाटे का? अबे, ये हम आंड के ना कहे बना, आमलेट कहे। अरे, वही अंडा के आमलेट बा। अंड के आमलेट? हाँ। अंड बताओ कहाँ है? अरे, स्पेलिंग हम बोलते हैं इंग्लिश में। इंग्लिश में? हाँ। तो सब कहाँ हम पढ़ गाँव में हम ABC अंडी। इंग्लिश बीए पास के अंडा बेचत रही। इंग्लिश बीए पास है? और तब अंडा बेचत रही। अरे यार। यार, तो अगला माल इधर का है यार। ले हो, तू खा अपन जा घरे। पियजिया दे। इतना रिची भाई? यार, 30 रुपये किलो है यार, बताओ इनका यार, कहाँ यार, तू सब बताओ यार। हथवा ला, खाबे का? का दांतों से खइया का? ए, यार, रख दे, तो ले, बस, रख दे, यार। बस, रख दे। ओए लाला था थोड़े ना भाई। चुराए, हाँ? का? यार, यार, रखिन तो यार, देखा था, या भाई, या भाई, या, पैसा या, देबे यार, तब तो रोता। या, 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 बना। पैसो देबे तो का चुरा खाबा? ले लिया के चम्मचवा, एक तैना रहुआ। अरे, हथवा से खाए ला। दुकानिया पा करते हैं यार, ये। देखे खातिर। ई का बा हो? ई बार आठ बुढ़िया के। हरियर, हरियर, हरियर। हाँ, हरे हरे बुढ़े बार होत मेरे तो कहीं आग लगावत है यार, तू डरवा। भाई, रुका रहा भाई, बाहर पे आग ना लगाओ। का चाहिए हो तो का? का चाहिए अंडा लोल? अंडा लोल। अंडा लोल ना बनाई यार। अच्छा, वो लमकवा का हो? अच्छा, लमकवा, हाँ, भुलाइवा दे रे यार, तू यार, तू भुलवा दे, हाँ। चाउमीन वाले हो ही गया, दिखा दिया। चाउमीन है? हम चाउमीन न खाबे यार। चाउमीन तो का देबे नहीं कर भाई। ए, बहुत मस्त यार बनाया लेकिन। का सोचा था, इतना महंगी दुकान यहाँ है। का बिगड़ा हो गया? ये हमारे कहाँ का बताए, तू का पूछा था? हाँ। शादी का हम लखा था ही। हाँ? सब देखे, सबके बरतिया हो, तुमको सोची थे कि मऊ कैली सदिया। अच्छा। और का? यार, तो मेहररुआ बहुत सुखे में रहे यार, खाना वाना ना बनावे पड़े ओका। ये सब में सिस्टम ना रहे। हाँ। भाग जा घूमे वो बनाई है। यार, तू का लखा था हमारे वहाँ टोना लगावा था, हाँ? या गिरा दे पाती होती या है। यार भाई। ऐसे न कर यार, तू सब यार। पापा एक अंडा दे जा। ले। ई ना है, उबला। उबला चाहिए। वैसे बोला कर ना तू यार। बना दा यार कुछ। मुंह से बोला का हो? का बनाओ सर? ई चाउमीन बिरयानी है। केचुआ का? चाउमीन बिरयानी। हाँ यार, तू झूठ बोलत है। केचुआ यार, का बना यार, ढेर कहानी न करा, तोरे सब मूड खराब के आ लागे से यार, तोरे सब। एथक का बनावत है, एकर? गोबर। गोबर? गोबर? सही बताओ यार, का बनावत है? वो तो कुछ ना बनाई। देखा कहाँ रखी यार, तौना पे? मैं मुड़वा पा। ए हे। कहाँ, कहाँ से आई जात हैं ये सब सारे? जहाँ कहते वहीं रखे लगी हैं। कहाँ पे, कहाँ रखी? बताएं तो एकरे मुड़वा पा। ए यार, इनके मुड़वा धरा। दुकान मालिक के नहीं, इनसे पूछा करा। कहाँ रखी? ए भाई, तो ये कब से मालिक बन गए बे? हम नौकर है, नौकर। देखत नहीं ना, सब काम करते ही खड़ा के लखत है, कोई पैसा अरे, वहाँ देख, बुल्ला बनाता हूँ मैं, वाह। ये बुल्ला का वीडियो दिखाई हाँ, तो बढ़िया ना हो ना। पैसा दे ना, भाग जाते, ठीक है? हाँ, हाँ। ए, ए, मालिक है, तू कहाँ करता तू?